सके तो रोक ले, मैं नाचती छम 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 छम। भैंसिया पे होके सवार चली रे, मैं तो अपने अम्मा के घर चली रे। बनवारी रोक सको तो रोक लो, मैं मानूंगी नहीं। भैंसिया पे होई के सवार चली रे, मैं तो अपने अम्मा के घर चली रे। बनवारी रोक सको तो रोक लो, मैं नाचती छम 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 छम। नैहरवा जाए में ना हमका बहुत नीक लागत, हमार तो पूरा दिलवा खुश होइ गवा नैहरे का नाम सुन के। अब हम तो जाब नैहरे अपने। कजरी खेलब ना ग तोरे फन से, जब से लगे समनवा ना। अब की झुलवा झूलब नैहरवा, जब से लगे समनवा ना। मोटकी जिज्जी एक न मनिहैं, अब की जइहैं समनवा मा। कजरी खेलब ना ग तोरे फन से, जब से लगा समनवा ना। अरे हे मोटकी, मोटकी रे, कहाँ जात है भागी रे मोटकी, हे मोटकी? कई लिहिस पीछा, भगौती माई लई जाई का दहिजार के पूत का। तनिको देर कब नहीं छोड़त, कई दिहिस पीछा। देखो तो, एक आध दिना कहत रहिन हवै कि हमका चल गाड़ी से हमें नैहरवा घुमा दियो, हमरे अम्मा घर में, अम्मा का देखै का मन बहुत जोर। तो या नास मिटा, हामी कार नहीं भरिस के देखौबे। अब आज हम अपने सवारी से जाए रहे, तब वही का रोकत है हमका, का जनी काय देखे दहिजार के पूत। हे मोटकनी भैंसिया, रुक जाओ रे, रुक जाओ, कहाँ जात है? तोहिका साँप सूंघे है का, साँप? का रे मोटकना भैंसिया, तो एतना सज संवर के कहाँ जात है भैंसिया पर बैठ के, हैं? देखो झिनकुआ के बप्पा, सावन लाग सावन, सावन में सब मनई झुलुआ झूलत ही ना, और हम जा रहे हैं अपने मइके, अपने अम्मा के हियाँ झुलुआ झूले। या बता रे भैंसिया मोटकी, पूरा खेते में धान बैठावे का पड़ा है, और धान वान न बैठी का? जौन तो भैंस खोले और चढ़ लिहे और सज संवर के चल दिहे, हैं? बताओ हमका, या बताओ कि का पूरा खेतौना परती पड़ा रही, वह में धान न बैठावा जाई? बताओ भला, जाए रही हैं अपने अम्मा के हियाँ झुलुआ झूले, बहुत सज संवर के चल देती हवैं, न कहू से पूछे न पछोरे, चल दिहिन झुलुआ झूले। बड़ी मोटकना भैंसियो झुलुआ झूले वाली बनती है। तब लेबर डाल के खेती के काम निपटवा लिहो, धान बैठा लिहो, कि तुम्हरे खेती का हम ठियाका लिहे हैं कि मैं खेती के चक्कर में हम कतहूँ जाबो ना करी, हम अपने सामने का झुलावो ना झूला जाई माई के, या तो कौनो बात ही ना भाई, हम धान बैठाए और चाहे ना बैठाए, हम जाब झुलवा झूले जरूर। हम जाब अपनी अम्मा के नहीं है, हम तो साधन पाए हैं, नहीं कि कहूँ चरौरी करे का तेल लगावे, हम साधन आपन ले, हम जाए अपने अम्मा के यहाँ झुलवा झूले। तुमका कुछ पता है कि नहीं न पता, हमरे हुआँ नैहरे में खूब बड़ा के झुलवा परा थे, पूरे गाँव के मनई झुलवा झूला थी। अब की हम जाब झुलवा झूले जरूर। हम मानब न तुम्हारी एको कहा, हम झुलवा झूले जरूर जाबे। और चाहे जौन हो जाए, एका बरे चाहे तुमसे लड़ाई झगड़ा करे पड़े, मुला जाब जरूर हम झुलवा झूले। मने मोटकना भैंसियऊ, तुम अब हमार कहा न मनिहवा। अब हम एक बार फिर से कहित है, चल, चल, लौट चल घर, और नहीं त फिर हमार डंडा उठ जाई, एतना तो आज जान लिहे। हम कहित हवे सीधे सीधे कि लौट चल, भैंस का लौटार ले और लौट चल घर, और नहीं तो हमार अबहिन डंडा पक्का उठ जाई, बताए देइत है हम। अरे बड़की जिज्जी, कहाँ चली भैंसिया पर सवार होई के, सज संवर के, बैग वैग, पर्स वर्स टांग के, कहाँ चल दिहे हो? उ का बताई ना ललिका बाची, हमरे हियन सावन में एतना बढ़िया झुलवा बड़ा के लागत कि का बताई तुमसे। और वही झुलवा झूले हम जाए रहे अपने अम्मा के हियाँ भैंसिया पर सवार होई के। बनवारी दहिजरऊ के पूत से कहा कि चलो हमका गाड़ी से छोड़ दियो, चले हमरे अम्मा के हियाँ। अब की हमार बड़ा मन है झुलवा झूले का और झूल ले। मुला ये दहिजरऊ के पूत हमका लई नहीं गए। यही मेर हम आपन साधन खोजा, अपने भैंसिया से सवार होके हम जाए दिन अपने अम्मा के हियाँ। हे बड़की जिज्जी, हमहू का लिया चला दुई जन का झुलवा झूले। हमरे तो मइके में कबो झुलवा नहीं पड़ा रहा एतना बड़ा के, ससुरवा में नहीं पड़ते झूला कि हम झूली कबो। हे जिज्जी, हमका अपने मइकवा लिया चलती अपनी अम्मा के घरे, हमहू झुलवा झूल ले जिज्जी। हम कबो बड़ा के झुलवा नहीं झूला। जिज्जी, हमका बड़ा के झुलवा झुलवाए दियो, लिया चलो हमहू का। हाँ जिज्जी, सही आ, लिया चलो हमहू दू जना का हुआँ झुलवा झूले खातिर। आ जिज्जी, अउ खाना पीना का टेंशन ना करेउ, कौनो टेंशन करेउ, हमहू दखिनहा मिलके बनाए चुनाए लियाबा जिज्जी, लिया चलो झुलवा झुलावे खातिर। या बड़की जिज्जी, अउ हम दखिनहा तो भाई पैदर चलबै पैदर, अउ तुम तो मोट टाट भैंसिया की नाईं हो, तुम्हरे ऊपर भैंस के सवारी सूट करत है, हमरे पंचन के ऊपर तो नीक न लागी है सवारी। ऐसे अच्छा है कि जिज्जी हम दुइ जना पैदर पैदर चलेबै। ए मोटकी भैंस, इधर सुन ले, खेते में पूरा बेरन उचर चुका है, और चल के सब जने धान बैठाओ चले, कोहू का कहूँ जाए का नहीं ना, और नहीं जान ले हमार दिमाग सटका बाय, हम बहुत जोर मारब अगर हमार डंडा उठ गा तो। देखो झिनकुआ के बापा, फर्जी में हमका परेशान न करो, हमका जहाँ जाए का है हमका हुआँ जाए दियो, हमका झुलवा झूले तो झुलवा झूले हम जाबे, तुम हमार दिमाग ना खराब करो, और चाहे तुम बैठाओ धान और चाहे परा रह दियो, हमरे माथे नहीं ना कि मोटका नहीं भैंसियो बैठावे तो बैठावे, बाकी सबको घूमे मौज मनावे, हमहू कुछ ना करबे। अब हम सवारी आपन ले ली ना है, और हम जाए सीधा अपने मइके, और हुआँ झुलवा झूलब आराम से। मोटकना भैंसियऊ, गदहियऊ, कहाँ चल दियो? भैंस पर सवार होई के नरम नरम खाली इनका चाही ठूसे का। नरम नरम भात दे दियो तो एक पलड़ा खाए के बैठ, जितना तो कुल घरा खा, उतना तो भैंसियऊ अकेले न खाए के बैठा देती। और धान बैठावे के बारी है तो भतारी काटो भागी जाते अपने अम्मा कहिया। को बैठाई धान, को लगाई, तुम्हें कहूँ नौकरी लागी का भतारी काटो, चल दियो सवारी लेके। धान न बैठइहो, तो जौन नरम नरम महके वाला सबसे पहिले चावल भतारी काटो हेरा करिहे। जब धाने न बैठी तो कहाँ से पइहो खाए का? का खइहो? अम्मा खिया रही हो, हुमा खइहो चावल धान। हियाँ आइहो थोड़ा। भतरा काटू, हम ना बैठउबे धान। तोय बैठाइए, तोर बाप बैठाई धान, तोर महतारी बैठाई, तोर भाई बैठाई, तोर बहिनी बैठाई। हम धान का तो एको धान ना बैठउबे। हम अब चल दिन तो चल दिन, माने के नहीं ना मोटकना, इतना समझ लिहो। चल ललकी दखिनही, पीछे से हाँक भाई, चली जल्दी से। हाँ, ठीक बड़की जिज्जी, हाँ, ठीक पीछे से। चल, हट, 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 चल, चल। हट जाओ आगे से, और नहीं तो भैंसिया लात धई देई ना, तो दू जन के लीद निकर के बाहर चली जाई। अब की सैया सावन मा झुलवा झूलब नैहर में। देखत भैया, देखत हो, और तुम्हारी एको चूर कहा नहीं करती, शर्म नहीं लागत, शर्म लिहाज नहीं ना। चल दी सवारी लेके मोटकनो भैंसिया, और ओकर से तो ललकी दखिनही भतारी काटी वही तरह की है, चल दी पीछे पीछे झुलावा झूले। अब की सावन में मोरी ननदी झुलवा झुलबई नैहर में। अरे वो मोटकना भैंसिया भतारी काटो हरजइयउ के बिटिया, मारब यही कैसे चढ़ा लात न तो बन छितराइन जइहे, बड़ी चलिए झुलवा झूले सवारी लइके। हमें कुछ कहो ना भतारा काट, हम बताए देत हउवे। हेलो भाइयों, वीडियो कैसा लगा कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। वीडियो को अभी तक लाइक नहीं किया तो वीडियो को लाइक करके ही जाइएगा। कल्पना सिंह वॉइस चैनल पर पहली बार आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा, ताकि आने वाली वीडियो देखने में भी खूब मजा आए।